का भवा बच्ची, बड़ी दुखी देखाए पड़थिउ, हियाँ बैठी का करथिउ, हैं? अरे का बताई भैया, गाँव में वैक्सीन लगावे वाले आए हैं और सबका पकड़ पकड़ वैक्सीन लगावत हैं। डर के मारा भाग आए चौराहा पे कि जब उन्हन यहाँ रहिए मर गउने तो घूम के गाँव घर से घुसर जाब। तो तू बहिनी वैक्सीन के डर के मारा हियाँ आके बैठी हो? वाह देखो ददई, अरे वैक्सीन पूरी दुनिया लगवावत बा, बड़े बड़े नेता, अभिनेता, छोट मनई, किसान, सब तो लगवाइन वैक्सीन। तू काहे इतना डरात हिउ? अरे भैया, कलिया तो मैसेज पढ़ के बतावत रहा तोहार बहिनवा कि जे अबकी वैक्सीन लगवाए ते 2 साल के अंदर मर जाए। अब भैया हमरे बड़ी डर लागत है मरे का, का जान लियो, हमरे मरे के बाद हमरे लड़कन पड़कन का का होए, ये सोच के हम भाग आए हियाँ चौराहा बैठी हन। ए, जाए दे तू बहिनी, तुहू जस बात करत हिउ। ई कौन बात हुए कि जौने जे वैक्सीन लगवाए ते मर जाए? अरे, ई सब फर्जी अफवाह उड़त है। वैक्सीन ना लगवइबू तो मरि जाबू। ई तुहे केउ बतावा नहीं? ए, जाए दे तो भैया, वह मोटका भौजी कहत रही, दखिनहा कहत रही कि जे वैक्सीन लगवाए तेकर शरीर कमजोर होइ जाए, तेकर किडनी फेल होइ जाए, न जानी कौन कौन बात बतावत रही। भैया, हमें एकर कुल का बड़ा डर लागत है। यक्के ठू हम अपने घर में संभारे वाली हन, अब हमें कुछ होइ जाए तो हमरे घर भर के का होए? हम यही चक्कर में भैया वैक्सीन फैक्सीन ना लगवाइब। अरे बहिनी, तू केकरे चक्कर में परी हो? दखिनहा भौजी और मोटका के? अरे दादा, उन्हें सबका कौन डॉक्टरी पढ़े ही हुए जौन तुहें बतावत ही कि किडनी फेल होइ जाए? अरे बहिनी, यह कुल चक्कर में ना रहो। बड़े बड़े लोग लगवाइन है वैक्सीन, का उनका सबका किडनी फेल होइ गए? अरे वह सब लगवाइन है सुरक्षा करती, कोरोना की तीसरी लहर आवे वाली है। अब अगर वैक्सीन ना लगवायु तो कहूँ चपेट में आइ गयू तो मरि गयू, तब का होए? हाँ तो भैया, हम वैक्सीन वैक्सीन ना लगवाइब। हमरे मोटका भौजी दखिनहा, ये सब हमसे झूठ ना बोलिहैं, यहू सब नाहीं लगवाइन है वैक्सीन, जानो कि नाहीं? और यहू सब जौन बाटे, हम तो हियाँ चली आइन, एक जनी पिपरे के पेड़े तरे बैठी ही, एक जनी हुआँ चली गई ताले माटी निकारे, और सब ऐसे ऐसे तड़ी पार भय बाय, जानते हो नाहीं? अगर हम सब मिल जाब तो लगाए देहैं, कोंच देहैं कुल, और एकरे बाद जौन है कहूँ 2 साल बाद सब जनी मरि गवा गए, तो पेड़े के नीचे जौन बैठक में का होए भैया? अरे बहिनी, जिंदा रहबू तब तो बैठक न करबू। और जब जिंदा न रहबू तो बैठक कौन मेर करबू? और ई कोरोनवा का मारे करती वैक्सीनिया लगवाई जात बा, वैक्सीनिया से कौनो खतरा नाहीं बा। ई जौन तू डराती हो कि वैक्सीन से खतरा बा, वैक्सीन से खतरा बा, एसे खतरा नाहीं बा, जबकि ई खतरा रोके करती लगवावा जात बा। भैया, हम ना लगवाइब तो ना लगवाइब। वह देखो, गुप्ताइन लगवाई रहा, और जैसे लगवा के आई तैसे बुखार धइ के हचक दीस। अब 3 दिन ओल्ली रही, अब 3 दिन के बाद तनी मनी उठी, तब अस्पताल में गई, भर्ती भई, वह जाए के कौनी मेर सही होई के आई, जानो। और एका नाहीं जनतो, हमरे से के उतना धन धरम हइयो नाहीं बा। गुप्ता तो कम से कम दर दुकान के हैं, उनके धन धरम रहा तो वो बचा लाए। हमरे सब जो बुखार धइले तो हमरे सब के ये दवाइयो न करिहैं दादा, मर जाब। ये लिए भैया, हमरे बस का नाहीं बा वैक्सीन फैक्सीन लगवाई। बच्ची हो, वैक्सीन लगवाए के बाद बुखार आइब, आम बात है, ओका करती परेशान होए के जरूरत नाहीं है। और ई शोध में साबित हो चुका है कि जे जे वैक्सीन लगवाए बा, तेकरे कोरोना तो होइ जाए, लेकिन ऊ मरे नाहीं। लेकिन जे जे वैक्सीन नाहीं लगवाए बा ना, ओकरे अगर कोरोना पकड़ लिहिस, तो ओकर बचब जौन है, 90% असंभव होइ जात है, 10% चांस रहत है कि ऊ बच पावे। तो इसलिए हम तो यह कहब बच्ची कि चली जाओ, वैक्सीनिया लगवाइ लो। फर्जी ना परेशान हो, ना ललका के चक्कर में परो, ना मोटका के चक्कर में परो, ना दखिनहा के चक्कर में परो। तू जाए के वैक्सीन लगवाए के और चली आओ। अब भैया, कहूँ कुछ गड़बड़ होई गया, तब का होई, तनी बताओ तो। अरे बहिनी, कुछ गड़बड़ ना होया, हमहू वैक्सीन लगवाए, हमें कम से कम 3 महीना हो गया। जब आ रही है, तबे हम गएन रहा, लगवाए आएन रहा। और 3 महीना से यहाँ दे एकदम टंच घूमित बा, हम तो दूसरा डोज लगवाए आएन। और लगवाए के बाद तनी कमजोरी फील भय रही, लेकिन अब एकदम फिट हन, कौनो दिक्कत नाहीं है, चौड़िया घूमित है। और बच्ची हो, तू लगवाए लियो, हमार कहा मानो, अगर सुखी रहे के है तो वैक्सीन लगवाए लियो। का बताई भैया, बड़ी डर लागत है। अरे डर के मारा हम जौन जनते हो नाहीं, यहाँ भाग के आए हैं। और अब फिर जा तो सब हंसी हंसौल करिहैं कि वहाँ देखो डर के मारा भाग के गई ना, और वहीं अब कोचा ली। अब बताओ हम का करी, कुछ समझ नाहीं पाइत है। बहिनी हो, ई तो जिंदगी के खेल तमाशा हुए, हंसी हंसौल, लेकिन जिंदगी के साथ खिलवाड़ नाहीं करे के चाही। जाओ चुपाई मार वैक्सीन लगवाओ और अपने लड़िको का लगवाए दो, उन्हों का लगवाए दियो, ठीक बा? और लगवाए के और एकरे बाद सब सुखी जीवन जियो। या चक्कर में ना रहियो कि वैक्सीन लगवाए के बाद 2 साल में मर जाबू। अरे जब लिखा होए ऊपर से तो आजे मर जाबू, कोई जान न पाए। तो यह लिए चुपाई मार के अपने हिसाब से, अपने जौन है सिस्टम से जाए के वैक्सीन लगवाए के और एकरे बाद चुपचाप घरे जाओ, काम बूत करो, हियाँ बैठ के आपन समय ना गवाओ, ठीक बा? हे बहिनी, एक बात नाहीं जानिउ है? अरे अवधी बानी चैनलवा वाले जौन हिमांशु भैया रहे, जौन भानु भइया, कोमल बहिनी लइके आवत रहे वार्ता। वैसे बहिनी एक बड़ा नेक काम किहिन है, एक ठो निःशुल्क पुस्तकालय का स्थापना किहिन है अपने गउँवा मा। और हमार लड़िकन के लिए फ्री पुस्तक है, लाइट, बिजली, पंखा, वाईफाई सब व्यवस्था देहे हैं। लड़के आपन आवे, बैठ के पढ़े। जौन लड़कन के साल बर्बाद होइ जात है, नाई पढ़ पावत हैं, 2 साल से स्कूल नाई खुलत बा, तो उनके लिए काफी अच्छी व्यवस्था देहे बाटे। तो बुलाए रहे हम्मे, अब जाइत बाटे वही अलंग, और लौटे के कहे हम्मे सझवा के, सझवा के लौटी तो हम्मे ई जौन है ना सुनाए पड़े कि तू वैक्सीनिया नाई लगवाए हुए। और आइब तो वैक्सीन लगवाए न मिलियो, जानियो। और कुछ लावा आवे खूब पौष्टिक चीज, केरा सेरा, तो बताए दो, हेलंग से ले आइब, ठीक बा? हे भइया, सुने न चुकंदर के जूस बड़ा फायदा करत है, तनी लौटत के हेलंग से ले आयो तो भइया, 2 किलो ले आयो, तनी गार के पी लीन जाए। और जौन है कमजोरी बहुत फील होत है, शायद लागत है खूनवे ना है देहिया मा, तो जात हो तो ले आयो। और भानु भइया का हमरे तरफ से तनी बधाई दे दियो, और यह नेक काम खातिर जौन है हमरे तरफ से बहुत बहुत शुभकामना दे दियो भइया। अच्छा ठीक बा, तब जाए भाई हेर के लगवाए ली भइया, का बताई। ठीक बा बच्ची, ठीक बा, जाओ, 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 वैक्सीन लगवाए लियो और संझा के फिर आइब, हैं? ठीक बा भइया। अच्छा भइया, तो हम जाइत बा तनी भानु भइया के लगे। अब आपो सब जौन है वैक्सीन फैक्सीन लगवाए लियो, काहे फर्जी में हर बार घूमत हो बिना वैक्सीन लगवाए? लगवाए लियो, कम से कम जिंदगी बची रहे। या इनके चक्कर में तो बिल्कुल न रहो। देखो बहिनी हमरे जौन है भड़काए दिन दखिनहा और मोटका भौजी, तो ये हियाँ आए के जौन है बैठी बाटी चाय की दुकानी पे, हियाँ वैक्सीन लगवावे के डर के मारा। आपो सब लगवाए लो भइया, जिंदगी बचावे के है तो सुरक्षित रहे के है तो एका बिल्कुल कइ लियो, ठीक बा? चलित बा, अगर वीडियो ठीक लाग होई तो एका आप लोगन तक शेयर कइ दियो। जे वैक्सीन नाहीं लगवाओ तेकरे लगे तो बिल्कुल शेयर कइ दियो, ताकि तेऊ लगवाए लिए, ठीक बा भइया? चलित है, जय राम जी की।